राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई बीते 24 घंटा के प्रमुख राष्ट्रीय समाचारन के साथ। आज के अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से बा। बिहार के पूर्वी चंपारण में जहरीली शराब पिए से मरे वाले लोगन के संख्या 26 होइ गई बा। एसपी कांतेश कुमार मिश्रा बतायन कि ड्यूटी में लापरवाही बरते के लेके तुरकौलिया, हरसिद्धि, सुगौली, पहाड़पुर के थानाध्यक्षन समेत पांच पुलिस अधिकारियन के निलंबित किहा गवा बा। पुलिस के अनुसार अस्पताल में 20 और लोगन के इलाज जारी बा। केंद्रीय संस्कृति मंत्री जी किशन रेड्डी बतायन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 20 से 21 अप्रैल तक दिल्ली में होए वाले पहिले वैश्विक बौद्ध शिखर सम्मेलन के उद्घाटन करिहें। वे बतायन कि यह सम्मेलन में 30 अलग-अलग देशन के बौद्ध भिक्षु शामिल होइहें। मंत्री के अनुसार सम्मेलन में समकालीन चुनौतिन के बौद्ध दर्शन से समाधान करे चर्चा होए। सूत्रन के मुताबिक अफ्रीकी देश सूडान में सेना और सैनिक बलन के बीच हिंसक संघर्ष में अब तक कम से कम 100 जने के मौत होइ गई और करीब 1100 जने घायल भा। रिपोर्ट्स के अनुसार 2021 में सैन्य तख्ता पलट के बाद रैपिड सपोर्ट फोर्सेस के नियमित सेना में शामिल करे के लेके संघर्ष शुरू भा बा। मौसम विभाग बताए बा कि पंजाब और हरियाणा में 17 अप्रैल, पश्चिम यूपी में 18 अप्रैल, पूर्वी उत्तर प्रदेश में 18-19 अप्रैल तक हीट वेव जैसन स्थिति रहे का आशंका बा। बिहार और गंगा नदी के आसपास वाले पश्चिम बंगाल के क्षेत्र में 17 से 20 अप्रैल, झारखंड में 18 से 19, सिक्किम, उड़ीसा में 17-18 अप्रैल तक हीट वेव चले। अफ्रीकी देश सूडान में सेना और सैनिक बलन में जारी हिंसक संघर्ष के बीच उहाँ एल फैशर शहर में कर्नाटक के रहे वाले 31 भारतीय फंसा, जेमें एक जने से फोने बात भई त बतायन कि 3 दिन से खाना ना नसीब हवा। अइसन वह शहर में, सूडान में सैकड़न भारतीय फंसा। सुप्रीम कोर्ट अदालत में जमादार के पद पर काम करे वाले कर्मचारिन के पदनाम बदल के सुपरवाइजर कइ देहस। भारत के मुख्य न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ संविधान के आर्टिकल 146 के तहत मिली शक्तिन के इस्तेमाल करते हुए संशोधन केहन। एका लइके सुप्रीम कोर्ट एक राजपत्रित अधिसूचना जारी किहे बा। चेन्नई सुपर किंग्स सोमवार के मंगलुरु में रॉयल चैलेंजर्स मंगलोर के आखिरी ओवर में 8 रन से हराए दिहस। चेन्नई सुपर किंग्स 226 रन 6 विकेट के नुकसान पर स्कोर बनाए रही और आरसीबी 8 विकेट के नुकसान पर 218 रन के स्कोर पर रुकी गई। मैच में कुल 33 छक्का लाग, जहाँ 17 छक्का चेन्नई और 16 छक्का आरसीबी की ओर से लाग। आज के प्रमुख अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। आपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागो तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। जय राम।